ललकी, ललकी रे, कहाँ गई रे भतार काटी? रंगीवा, ना जानी कहाँ धसत बाटिन ये कुल दादा। अबहिन देखो देखाई नाई पटिन बपई। अरे वाह भौजी, भौजी हो, अरे सुन लियो, नहीं तो आइ गन तो एक मुँहे 100 गारी देब, बताए दीत है, हाँ। अरे वाह भतार काटो, भूखी प्यासी मुँह से गरिया ना सुनो, चली आओ दोनों जनी। ना जानी कौन ये गंधौरी, ना जानी कौन मेकअप करे बाची ही दादा। अब्बे दादा हुआँ भंडारवा चालू हो जाई, हमार खाना ना पहुँच पाई, कुल उरिया उरिया के बैठी बाटन हम। अरे वो कबुलहा भतार काटो, अरे वो गपठन्नी, नकुलहवा, अरे चली आओ, चली आओ दादा। अरे हुआँ केहू देखावे नाई जाए के है कि देखावे जाए के है? ये वो भतार काटो, ये गाँव होती हूँ घरा में है, तोहरा बिलगात नाई है कि हमें भंडारा में खाना पहुँचावे के है? होई लेव बच्चा, होई लेव दादा, होई लेव जतना रियगा होई पाओ। जौ भतार काटो तू दुइ जनी देखाई पड़ू, तो यह जरतई करछुलिया उल्च देब तोहरे दुइ जन के मुड़वा पइहाँ। देखाई ना पड़ू, आज बताए दीत है। खूब तपी वखरी, वखरी तू खूब तपी दादा। का हुए, का हुए, तू तनी बताए दियो, न तई फर फर चिल्लाती हूँ, जान परत बाटे, ना था भैंसा हुआ। का हुए, जइया के घरी बैठ जा तो जान परत तोहरे दीदा मैया रेंगई लागित है हम। का तोरिया ही डारी है? जब कुल कमवा हम अकेले कइसे तो हम तो एको चक्कर नहीं ललाइत है कि तोहरे निहै त ललाइत हुए। भैंसियो नहीं कहे, जान परत है कितना बड़ा काम कई डारिन बाटे ये। अब तनी तू बैठ गई बनावे, तब हम रंग मिहावर न लगाई अपने, वही चली कन्या बरुआ खवाई आई। हैं? अब तू साफ सूख गवा, अब तू ना बताई पउती है। भतार काटो नहीं कहे, ना बोलो तो ना बोलो दादा, बोलो तो जग जाने। तनी बड़की जिज्जी, तू यही मेर बैठे पे हमारे भारू की है यू। अरे ना बनावे खुद तो ना बनौतियो। का गुहार में चाहे रही एकदम से जहाँ पर पूरा घर मूड़े पे उठाए हियो। का दादा तू आज बनावे आई भवानी परे जाए ददई। मारी एकदम से गाँव जवार टोला टाटी सब जानी गवा। आई मारो भवानी परे जाए, हमें बहिरवा के सोमर सुत ना करे खुद, तो हमारी तो बनाए डारी कुल खनवा पनिया। आई ना कही दे जा ना कही दिया खाओ बहिनी, कैसे आई नी सीना तान तान दादा हमसे बाजत ही ददई। मने दादा हलवा बनायन, पूरी बनायन, सब्जी बनायन, कचौड़ी बनायन, आग बनायन, भौर बनायन, लियो भतार काटो, जाओ तू खवाई आओ, हम ना जाब कहूँ खवावे। एक काम करो जीजी, ज्यादा हमें धमकी ना दिया करो, बताया दीत है, हाँ। धमकी तहार हम ना सहबै। जवन तू बैठी हो चौतरा निहाय, कुल सामान जुहाई जुहाई दादा हम दिहन, और बनाए के खाली उल्च दिहु, तो तोर बड़ा रुआब आवत है। ई आखिर में होत का है? आय? ई होत का है? तनी बताई दियो हम्मे। जब तोहरे अखिया से न बिलगात होए, तो बतायू दियई। और जब बिलगात होए, तो कौनो बात नहीं है, चुपचाप सुनो बैठ के। आई भतार काटो, रंदियाऊ, भौजियाऊ, तू बताइबो ना का भवा है? तू चोंच लड़ाइबो बैठ के। अरे वही का बताई है, वही का बताई है, आओ हम बताई थे। तब से इन्हें तो इनका हम बुलावत रहन कि चलो खनवा बन गवा है, और चलो भंडारवा में खनवा धवाए आओ कि कन्या में, ताकि हमारा सबके खाए ले पर प्रसाद। बताओ अम्मा, 9 दिन के भूखी प्यासी हम, जब कन्या ना खाए तो कौनो फल है भूखी रहे के? औ यही दुई जनी अम्मा, सिर्फ हमार तहार बुराई, हमार तहार बुराई बैठी घर में करत रही, और कुछ काम नहीं रहे इन्हें दुइयन का, सिर्फ बुराई, अरे बतवात रही हमार दुइयन का। जाओ, जाओ जिज्जी, कोढ़ियाए जाबो जिज्जी। अरे जिज्जी, तू कोढ़ियाए बगैर रहबो न, जब तना असत्य बोलबो तो दादा। कोढ़ियाए जाबो दादा, तोहरे प्लास्टिक के किरवा परी। हाथ जोड़ी थे तोहरे जिज्जी, तोहरे निहायत झूठी, मक्कार। अरे दादा, तोहरे निहायत हम कहूँ नाई देखेन दादा। तुहे तो सकई मारे डारत है, सकई मारे डारत है दादा। काहे इस करमवा करत ही बुरावा करई लाया का? काहे करती रे? काहे करती बता तनी, काहे करती तू? अरे भतार काटो, अरे चुप, चुप भतार काटी। भौजाई नहीं के। ये दादा, ये दुई जनी तीन जनी कन्या खवावे जाते ही, तभी मार मरौछा किहा ही दादा। अरे तोहरे दुई जन के खवाए कवन फायदा दादा? तो दुई जनी कचाहिन कई कई के घर से जाबो। अरे भतार काटी नहीं कई। ते दुई मिली यहाँ सिक सिक के आए हमार गुन पसारी समझ घर में दादा। अब तुहू मटका, तुहू बनाई लेवरा तो कोढ़िया ना जातिउ, तुहू कन्या में खवावे के रहा। दुई पूरी छान दियो तो कुछ छटाए नाई गयू कि तहार देहिया घटी गवाए। या दादा, तू तीन जनी तित्तिर निहायत, जब मन कहे तब लड़ई लगबो, जब मन कहे तब तू लड़ई लगबो ददई। एक काम करो मम्मा, अब हमार ऐलान कइ दियो, अब हम एक मिनट ही नीचे न रहब। आई रहा, और चाहे तू जहन्नम चली जाओ, चाहे चुलिया भतारे चली जाओ, तोहरे में हमहू नाई रहे का है। अरे हम बड़ा दुख सहन है दादा, बड़ा दुख सही सही तोहरे लगा हम रहन दादा, ई बड़ा दुख सही सही। अरे दादा, मुँह से निकरे तो देश पसरे दादा, ई भतार काटी हम्मे रहे के धमकी दियत ही। अइते भतार काटी, तहर खानदान भतार काटी, तहर महतारी बाप भतार काटी, तू हम्मे गरियइबे, हैं? तू हम्मे गरियइबे रे, मोटकी, भजलवा। हाँ, सही बात है, छोटका सही कहती हैं। अब हम्मे इनके मइहाँ 1 मिनट नाई रहे के जानी। ये दादा घुरमसही यौ दादा, ई बेईमानी यौ दादा। ये एक दिन खाना बनाइन दादा, हमरे दुई जन के जीव का ई का चाहिन ठानी। ये ई भतार काटी। अरे दादा, हम नाई जानत रहन दादा ई कि ई हमें निकरी दादा। जब तक हम जिंदा हन ये घरा मइहाँ, तब तक तुहे तीन जन का एक रवा न दियब, चाहे एक घर नाय, चाहे तू तीन जनी 10-10 घर करो यही घरा मइहाँ। मरी जाबो तीनों जनी, मरी जाबो। एक अच्छत न दियब घरा मइसी, हियल के मारी बेल रहबो भतार काटो तीनों जनी। ये बूढ़ा, ये बूढ़ा, हम्मे दिए वही का धमकी ना दिया करा जानियो। सिर्फ जतना हमरे गौनिया मावा है, बटुला, खखरा, भदियाला, लोटा, बाल्टी, थरिया, सब हमरे वारी के दियो। हमें तहर एक तिनका नहीं चाही। हाँ, हाँ, मझिला सही कहत हिन। हमहू तोहर नहीं चाही एक्कौ रवा। हाँ, तोहार दादा हमें नहीं चाही। सुख के रोटी हम तूरे के पाई है, हमरे लिए बहुत है। हाँ, ये दादा खाना बनावे खत्ती कटहल करी है, ये खाना बनावे खत्ती। राज करो आज से, आज से राज करो, तोहरे में हमें नहीं रहे खायब। तो का तोहरे में रहे बगैर हम मरी नाई जाइत है, तोहरे में रहे बगैर। हाँ, हमें ई धमकी ना दिया करो, ई धमकी सिर्फ उन्हीं गपठन्नऊ के अपने सुनाओ, और उन्हें भदलाओ कहीं। हाँ, ई मटक का आगे ना चली जानी, जन मर्दन का गुलाम बनाए बनाए बैठाए हियो। आई तू का अपने मर्दवा गुलाम बनाए ही रे? हैं? जितना भर कहासी उतने भर चलत है, वसे ज्यादा कौन यार गुलाम बनइबे? यहाँ बोले चली ही दादा, यहाँ बोले चली है। अरे चुप होइ जाओ, चुप होइ जाओ, नहीं तो अब उठाइब सटवा। अब तीनों जने के वही लागे काटे के लगा लगाइब, बस तीन के तीनों जने चुप होइ जाबो। अरे वो बनवरिया दहिजरी पूत कहाँ मरि गई रे, तू का भगवती खाए? अरे यहाँ देख, देख ये भतार काटिन कवन कवन जे जलवा बिखेरे हिन। जात रही कन्या खवावे, कन्या खवावे ये जात रहिन दादा, तभी जलवा बिखेरे हिन। ऐ भवानी पर आई जाए तुहरे सब पर दादा। या मरी जात रहन कूटत पीसत, तब दादा कई के कहूँ खाए रोजी होत रहा। मरो धसो भतार काटो तीनों जनी, हम जाइत है। हाँ, इन्हें बड़ी धमकी दी हम ये। ना जानी कि इनके रहे बगैर दुबरान जात है। ए, छोड़ो भैया, बांट ले है तो बांट ले है, कुछ मटका के हाथ गोड़ नहीं है, कई के ना खाए पाई है। अच्छा तो आप लोग बताओ कैसे हो? अच्छा तो भैया बहनी लोग, आप सब वीडियो को लाइक कर दियो, चैनल को सब्सक्राइब कर दियो, और हाँ कमेंट करके बता दियो आप लोग कहाँ से हो। कन्यावा तो हम खवाइबे करब, जाई थे कन्या खवाई, बरवा खवाई, 9 दिन भूखी रहन।